ई का करती है तू? एक ही रील नहीं बनावे देत हो। अम्मा हुआँ खाना मांगत है, तू यहाँ रील बनावत है। तो अरे मोरे राम, 14 मनई नदी में गिर के मरि गए। आजकल मनई के जिंदगी नाय होइ गा, पानी बोलला तू इहाँ पढ़त यहाँ और छोटकी पतोह खाना वाना ना बनवा दिया। आइ गयो एक ठे खबर लइके। का करी छोटकी पतोह? कुछ काम वाम ना करत यहाँ, का करी बतावा? तो तोहसे पहिले से कहे रहे ना कि दहेज लइके आओ तो तू कुछ करे धरे नहीं, तो तोका बताए दीन रहे हैं। बार बार तू वही चीज लइके आवत या कि ना करती है, ना करती है। हाँ, तो दहेज लेके, सब है दहेज लेके आए बा। कहाँ तू उतना लेके दहेज आ रहू, बात उहे करती है? तो थोड़ बहुत तो लेके आ रहे, जो तब को जमाना रहन, तब लेके आए रहे। हाँ, तो उतना लेके ना आए, जितना ऊ लेके आए बा। जब इतना लेके आए यहाँ थाप के, तो कौने मुँह ना कही कि तू जा खाना बनवा कि पानी बनवा? काम ना करी है फिर। नाही, वो काम ना करी, जा बनाई ला खाना वाना टाइम से, और एक कप चाहो बना के ले आओ, पी ले जौन बा। कब से अखबार पढ़त ही, एक कप चाय ना मिली बा। तो मंगाई ले हो तू छोटकी से। केसी मंगाई ले? छोटकी पतोहिए। का हो, कई दाएं तोहे समझाई पतोह हम जौन बा कि वो इतना लइके आवे, ओकर बाप देहे आए, त कैसे उसी चाय हो, कौने ही मोही ने ऑर्डर देही हम? अच्छा, वो इतना लइके आए बा, तू काम वाम ना करे चाहे तो नाही, दहेजवा जब देत रहेन ना, रहू तो तू कहेन ना कि माँ बिटिया काम वाम ना करे, मुँह मांगा, जौन मांगत हो मांग ले, त हमहू मुँह मांगा, खूब मांगे उनसे जौन बाटे। अच्छा। त देहेन, त कैसे कौने मोहे काम कराई? अबहीं हम कह दी कि काम करा, त फोन लगाए के बापे के लगे। अब बाप हमार धोवे करे लागे, त का हमका लगी ना धोवावे के अपन? तो मतलब पतोहियो को का डेरात हो? अब जहाँ जौन तू पतोह समझा, डेराई थी कि का करी थी, हम तो शुरू में तोका कह रहे, देखा दहेज लेके जब आए यहाँ, तो वो काम न करी, तू ही सबका करे के पड़े जौन बा। हम जाते छोटकी कह दे, अम्मा कहीं कि अरे छोटकी गए बा नैहरे कोई बिचवा वाली, तब के का कहा जाती है? हाँ, एक आई एकदम छोटका, एक बिचवा वाली थोड़ी छोटका। जे दहेजवा लेके आ उनके तू कहबू। ये सुना जा, तोका कहे को कह दियो, हमार नाम जिन लगाओ, हमका तोहरे हाथ एक चाय चाही, और हमार नाम जिन लगाओ कि अम्मा कहे यहाँ कि खाना बनेला, हम कुछ ना कहत है। मतलब डेरात ही, हम जाते हैं उसी का, हम छोटका ही से। का कहबू? कह दे, "अम्मा चाह मांगत है, खाना बनवा।" हमार नाम पतोह जिन लगावा। तोहका चाहे जौन कहे को तू कहा, हमका या फसौदा में जिन डाला ना। अच्छा। हाँ, जा तू अपने मन से कहा। हमें पागल गेगल समझे हैं। बता, इतना दहेज लेके आए बाटे, तो उ काम करे जौन बाटे, इनके बुद्धि दिमाग काम ना करता। जाई सुनी ना, मन का पेर देंगे जौन बाटे। ई का करती है तू? एक ही रील नहीं बनावे देत हो। अम्मा हुआँ खाना मांगत है। ई का पहिन ले है यहाँ? का कपड़ा पहिने, दिखात नहीं है, सूट सलवार पहिने ही। हियाँ हमार सबका घूंघट ऊपर से ना उतरता है, तू सूट पहिन के टहरत है। तो का करी, हमसे 5 मीटर साड़ी ना पहनवाए। अच्छा, तो उसे 5 मीटर। हाँ। अम्मा हुआँ खाना मांगत है, तू हियाँ रील बनवत है। तो का करी, हमार खाना नहीं बनावे हम। खाना ना बनाऊ? बिल्कुल नहीं। का हम ठेका ले है का, सबको बने खियावे के? जा पूछा, वो ठेका ले अपना दहेज लेके आई है, ऐसे नहीं आई। हम सब ना लेके आए हैं दहेज। हमें नहीं पता है, जा पूछा वहीं से। हाँ। हाँ, मारू एक ही हमार रील बनवत रहे, वो नाश कर डालू। अच्छा। अच्छा का है? तोहार रील खाना पीना हमसे ना बने, ठीक है? ना हम खाना बनाए ही, इतना दहेज लेके आई ही ना कि हम बैठ के खावे, जा बताए दिया। तो का हम ठीका ले है का सबको बने ठीका ले है, यहाँ नहीं ले आए, हमका नहीं पता। ना बनाऊ। बिल्कुल ना बनाओ। हम आऊ जाता है अम्मा से, उनसे बताए दे, खाना वाना ना बनावत, हम बैठ के रील बनावत। जा बताए दिया। हाँ, जा। अबे हमरे पल्ले ना पड़े ना, हुमुक देब ना बैठ जाबू तू, तो बूढ़ा हो। अच्छा। अच्छा, जा यहाँ से। हाँ, जा। ए, सुनत हा? ना सुनत ना का, बहिर ही कहाँ बोला? ओ छोटका जो ना है यहाँ, बैठ के रील बनावत यहाँ। रील बनावत यहाँ? हाँ, आ खाना काहे बनावे? तो कहत यहाँ हम दहेज लेके आए हैं। तो रील तो कहो कंपनी में बनाते हैं, कौन रील बनावत यहाँ? अरे वीडियो मोबाइल से। अच्छा, सही बयाना ले लागिन का कहूँ? हाँ, सही बयाना ले यहाँ। आ काहे खाना बनाओ तो कहत यहाँ हम दहेज लेके आए हैं। हाँ। हाँ, तो का हम जिंदगी भर एक ठेका ले आए का सबको बनाओ? हमहू ना बनाऊ भाई। दहेज लेके आए हैं? हाँ। कितना दहेज लेके आए हैं? इतना कहत यहाँ लेके आए हैं। अच्छा, दहेज, चला ठीक है, देखा भाई, हम बात करी त अम्मा से कौन दहेज ले गया। तोरे अम्मा लेके बैठी यहाँ दहेज, कहत हिन ना करे कुछ छोटकी। काहे ना करिए? करे के पड़े उनका। ई कौन मोटका का तो बड़ा काम करे बैठी ना। हाँ, महू न बनाओ। चला अम्मा के लगे, हाँ? और उनसे कहा कि वो काम वाम करे, खाना वाना बनावे। का हम अकेले रह पाना है, महू अलग हो जाए। तो ओका सबे कुछ करे लगा। चला आवा अम्मा के देखी। हाँ, चला। चला। का हो, इतनी देर हुई, एक कप चाय ना मिल पावा। सवेरे से जान ला जियरा पागल होइ जा। जानत ही हन कि नशा बा हमरे चाय का, चाय तक नहीं मिल पाए सवेरे। का बा अम्मा, काहे बोलत हिया? अरे बेटवा, एक आई चाय ना मिली एक कप, का कर? ए, देखा ना हुआ ये, काहे तो सी चाय बनाई लावा, एक कप तो ना ले आए पाऊ। पता नहीं कौन महाभारत फाने हैं, हम तो समझ अब तू पेपर पढ़त या, उनका कहे चला चाय बनवा, खाना बनवा, रील बनवे बैठी हैं। तो रील तो बनाउबे करी है। का बेटवा, हम इनसे बार बार ये चीज समझावत है कि जब इतना दहेज हम सब ली नहीं, कौने मुँह का हम कही कि तू जौन बाटा चाय बनाई दे, खाना बनाई दे, हम ना कह सकब उनसे जौन। तो का हम सब जिंदगी भर ठेका ले है क्या? देखा, तू सब उतना दहेज लेके नहीं आए जितना वो दहेज लेके आ। बुरा जिन माना करा यहाँ सब बात कर। तो ढेर ना लाए, थोड़ा ही लाए तो ही। तो कह दाई है बताओ, थोड़े थोड़ तो चुकी गया, अब ओकर दहेज चल रहा है। चुके ना। नाही, उ कहाँ चुके जौन बाटे, मजे देहे यहाँ पैसा, और ओकर बाप कहे जब चुके तब मांग ले, तो हम का करे, अपन कुआं सुखवाई? अच्छा। हाँ। तो फिर बैठी रहा, खाना चाहे आए। कैसे बैठी रही, जा बनवा जौन बनाए, फोन कर दी बाप के लगे तो बड़ा जाता है, कह दे कि अम्मा कह ना जाबू, घर हो भाई, का कहू, कहीं अब आई फिर जाता है भाई, देखे रहिए तो केतना ना तू कहे जाबू, भैया बनाए ना खाना। इन्हें समझाए तो कहते जा बनवाए। का समझाए ना, अब समझ लती है, वो कहती है, ढेर पैसा ढेर लेके आए। हाँ, तो लेके आए हैं बेटवा पैसा, वो तो बतावत है खुदे मुँह खोल के। अब वही न बने के लिए तुहू कुंटा जाबे, नहू हमहू सब क्यों मार खाबी। बहुत डपटिया है, खुद तो कसे समझावा इनका, हम का कही? और डपटिया के उनसे कम ना है, जाता है। ए, तू अपने बहुत लगावत यहाँ ना भाई, एक हाथ हमू कोसी पाए जाऊ, भले पाता छीतर बा, लेकिन वो मारे। समझावत ही, उतना समझ ले, जा दाल भात रोटी सब्जी बढ़िया बनाई डावा, बेटवो भूखान बा, ऑफिस जाए, हमहू खाए पी रच के वो होई जौन बाटे, समझो? अच्छा। हाँ, जा बनाई डावा, उनका जी लखाव का करा, उनके चक्कर में जी पड़ा करा। हाँ, वो ना बनाई। नाही, वो ना बनाई है जौन। सुनत है अपने माई के? अरे बुलावा का काहे ना बनाए? बुलावा तुम। अरे वो डर भीतर ना। का हो? हम तो कुछ कहो ना सके तो का। अब तू जेठाऊ थे तो का बोलाऊ बे? भाई खुदे हम भैया खुदे बहुत डराते, कता चल न परे रहा का, तू सब मूड़ पिटवाओगे। भाई खुदे फाट परे, देखे अब बुलावे ही ना होए। भाई चल, चल। हाँ, जीव डेरा, हमार नाम जी लगाओ भैया, आपन, आपन हम तो कह दे अरे, हाँ, सब जने चिल्ला रहा है, के बैठी रहा, तुम्हें सुनाता है, इतना तेज तेज आवाज तो हर सभी का। कौन बात पे बहस होता है? हम कुछ ना कहते, पतो है नहीं जोन बोलत यहाँ। का कहा तो दीदी? हम तो कुछ ना कहे, हम ये कहे, पहले छोटको खाना बनवाए। का हो हमरे लगे हम का कहे कि हम खाना ना बनावे, इतना दहेज लेके हमका खाना बनावे वाली लागत रही? नहीं, अम्मा कहे रहे। अम्मा तो नहीं कहे, अम्मा हमरे काम मत कहू। हमरे सामने तू चिल्लाते हो का मार बहू? अब भाई देख, मुंह से तो बताओ भाई तो। अरे तो देखो, और मारा हम देखा, फिर देखा तो नहीं मैं का देखा नहीं, देखा नहीं। काम ना धंधा दिन भर घरे कहा रहे कि जे ओकरे मोहे लागा, लेकिन न मारियो ना। हमरे सामने फिर मार के देखावा, हम जाने तू मार दे वो का। भाई हम इसे ना मार भैया, मार दे क्या? बस करा। आए हैं हियाँ। कहाँ गए? इहे दिन देखे हैं हम, अही राम, तू सब ऐसे लड़ के मार के काटा जोन बा, इहे हम दिन देखी। अब बैठी यहाँ पेपर पढ़े, चाय लावा, खाना लावा। जब कही दे कि छोटकी जात पे खाना बना, का अम्मा मारस का? हम तो इतना हट ले अपन। हम तो तोको जानी बचपना से तू इहे करता है यहाँ। वो कुटात ही और तू भागत है जोन बा। का करी, उससे मार खाए तो बहुत बदनाम बहुत मारा भाई ज्यादा वो बोला देखा। बहुत बोला था, काम धंधा एक पैसा नहीं। आ, का देखा, देखा, तू दहेज लाए बा, देख ले, तू देखा। हमरा कहती यहाँ, जा बना डाला खाना। कब से मुड़ा गई यहाँ चूरा ये तो का कहते हैं, अपने बड़का को क्या छोड़ दिया है? कहे रहे दहेज पाए है, कूटे सबका। कहाँ इतनी देर से हम समझावत हई कि भैया वो दहेज पाए बा, दहेज लेके आए बा। जा बनवा हो ना, एक कूटे बहुत। आज माई पूत दहेज देखा काने तू, काने देखा यहाँ, ई 10 लाख के पहिने बाटे। हाँ, तो वो तो देखते हैं। तो देखा कि समझ ना पावत ये, हाँ? यू 10 लाख के गहना पहिन पहिन भाई खाना बनाए, खाए लू तू, हमहू खाए लेबे। जाए दे, जिन खा, जिन खा, फिर पेपर जा, खाना बनवा, हमरा भूख लाग बा। हाँ, लेहे तो तू आ, जा, बनवा। हम बनाई? अम्मा, तू कहीं फंस गई हो। और क्या बनाए? नहीं बैठा है, घर में घुस के काम चोराई करत रहत है, नहीं जाए बनवाए। नहीं, खाना ना बनाबू, खाना ना बनाबू, पानी पी के रखा। पानी नहीं तो वही पत्ता पिए जौन बाटे। जा फिर न पी। जा बनवा। चल, जा पतो तू रील बनवा, जा तू रील बनवा। अब भेजू जिन इनका, हमार खराब कर चली आई। ना, अब जिन जाओ इनके खराब करे। अब इनका रील खराब ना हो चाही। ओ यूट्यूबो से पैसा कमात ही। अच्छा, तब कुछ ना जानतू, ओ यूट्यूबो से कमाए तो कुल घर ही तो आए पैसवा। हाँ। तू समझ ना पाऊ तू। जा तू बनावा, हम आवत ही। खाना बनवाए क्या है ना? हाँ, खाना बनवाए कहा है। अरे छोटका, जा तो हम होटल से मंगा ले, जा तो खुद रील हम बनवा। होटल में खाना ना खावे। फिर कहाँ खावे? खाओ, खाबू पतो। अब बीछी भरे के आ, बस टुपकत रहा। अब तू बीच में काहे टुपकत यहाँ? सुन ले। ए, कब मैं बीछी भरे का है? हमका तो बहुत सब ठीक ठाक लागत है, सब बड़ी। फिर बोले। बचा रहा ना। हाँ, तो बोले कहती है, बोला था ही। घूमू कि नहीं रे, तुहों को दुई ठी मुद्दा पाई जा। ना आए, हमका ना मारे, जेठो तो फोड़ो मारे। ओ, ई सब नाय मानती, का पतो, ई सब तोहरे किए नाय मान जात ना? हमरे किए कुछ नहीं मान जात। जेठाउत उठाउत नाय लिहा जात ना? कुछ नाय लिहा। मॉडर्न है हर अरे, का अपने भाईवा के जेठाउत माने? नहीं। भैया का जेठाउत मान। अरे राम, कहा त ई हमरे कैती से आए बा ना? अच्छा। अरे मामा कैती शादी भय बा ना? वो हमरे कैती साहब, हमरे कैती ऐसे नहीं होत। मतलब कि हुआ ना, जेठौते के ई छुआ छिड़का ना मानत, मारिउ सकत ही, गरियाउ सकत ही, ई सब होत हुआ कैती। अच्छा, का मत फिर दहेजवा को लोभी रहो ना, तब ये तब तो तब दो जनी आ, उ चमर चिट्टी ने जौन बा, एक चीज ना लेके, अब वो देखा कितना लेके आए, गाड़ी, हाँ, तो जा। कहत रहे कि अपन हमरे कैती का ना, हमरे सब कैती ना, तू या कैती से आए, हमरे कैती वाले में ऐसे नहीं होत, जेठाउत उठाउत ना मान जाते। ये सब गाड़ी बैठ के चाहे घुमाऊ दे, इनका कुछ हमरे कैती नीम ना जाता है। देखत ना है, या देखत या कौन ढांचा धई के आई गई? तो देखत है। देखत या ना? वो तो देखत। अब हियाँ परंपरा आटे, हम तू मुड़े पे देखत या बुढ़ाई दाई तक धोती ना उतरती है। अब देखा या कैसे लहबरिया लहा के खड़ी हो गई हैं। ए अम्मा, तो हम तो रीलिया बनाओ, तो हमरे साथे बनाया रीली। अब बोला ढेर ढेर फूंक दिया, कैसे बता देते हैं। बहुत, बहुत तेज ही आए तो। का बड़बड़ा था हम तुम जने, हम केतनी देर से दुन्नो जने के समझावत है, यहाँ कहती, यहाँ कहती, कहा तई वो बहुत तेज ही है। जब हमहिन के नाय बक्सत यहाँ, तो तोहका सबके का बक्सी है? पीछे से ए, पतोहिए कपड़वा धोए आ कि रखा बाबे? हम ना धोए हैं, रखा बा वैसे। हम धोबे ने? हाँ। हाँ, हम धोब कपड़ा। हाँ, और क्या धोए? तू इन धोबे जा, अम्मा, तू इन तो बढ़ाया नहीं है, तू इन बढ़ाया जा, धोबे का, मुड़े बैठा हुआ, मुड़े बैठा हुआ है का, हम जाते ही। अब हम जात ही अंदर, रील बनवा ले, लेटे जात ही। ओकरे बाद हमका खाना रेडी चाहे, सारा काम रेडी चाहे। का खाबू पतो? आग। फिर बोला, फिर बोला, वही धो दे पैसे हम। बोला जी ना। अच्छा, आग। पूरी सब्जी पुलाव बनाए डाला। हाँ। पुलाव चावल बनाए डाला, सब्जी पनीर का। हाँ। पनीर? हाँ। पनीर कहाँ बा? पनीर रखा है का? मार्केट से मंगाए के। अच्छा, है जो पाया उनसे मंगा ले पनीर। पनीर का होत अम्मा, हम तो आज तक जनबे ना पाए पनीर। आए तू दहेज पाए रहा है? अब छोटका ही आए। दहेज ना। छोटका ही आए है, मंगावा पनीर उनीर, हो सके तनी खा लेबे। बस एक पौवा मंगाऊ, हमरे घरे का। हाँ, तोरे घरे बने। काहे दहेज पैसा हमारे आ। अब क्यों खाए में एक कतरा क्यों ना खाए? एका पतोह झुमकवा धई दे संभार के, बिट्टी कहत रही बहुत नीक लागत बा, कौनो रील गए बा का तोहार देखत रही। नहीं होबे करे, इतना महंग झुमका है, इतना सुंदर झुमका लिया है। हाँ, इहे, हाँ, कहत रही इहे दे दियो। अच्छा, दे देबे, ले लेही। त का दे देबू त? दे दियो। हम जात ही चाहिए बारे तोका पहुँचावत ही ना। हाँ। अब अम्मा हम जात ही, तू अपन सब भैया संभाला, बैठा रहो। जा, घुसो जा, काम छोड़ के। दे दे, हमारी बिटिया गिरे है, दे दे, खाता। अब का बड़बड़ात हूँ? कुछ ना, तू जा रील बनवा, तू जा रील बनवा, हम सब खाना बना ले आवत ही। अर्गर बर्गर कहाँ से मंगाए खाऊ? पैसा बा का? ऑनलाइन मंगाए। ऑनलाइन में पैसा न लागे? चला साथे हमरे जूठा बनवा। जा, छोटका बने तू खियावा दहेज ले, हम सब जाते वो बिचौल वाली कही दे। अच्छा, वो नैहरे गए पे, हम जाते मंगाई ले। त का तोहार सास बुढ़ाई दे अकेले रसोई में सती होय? अब जब छोटकी के ना करावत है, का कीन जाए बतावा? अरे तू तो ना दहेज है, तू चला हमरे साथे काम करा। अबे कपड़ा धोवे बा एकर जौन बाटे रगड़ रगड़। जा धोवा कपड़ा, महू जाता मंगाए ले, खाई दोनों जने सोवे। जा तू अटक के मरा, दहेज लेहे आहा तो जा का। आ कहती है तू सब दहेज ना लाए आहा, दहेज लेहे आहा जा करा, रील बनवत है। चला कुछ चावल वावल बनवत रहा, तब से हम आवत हई। चला। हाँ, बनवत रहा, आवत हई। अरे मोरे राम हो, ई जानत रही कि दहेज लेहे इतना खतरा होइ जाए, त हम दहेजवै न लीत, हम भोगत हई दहेज लइके। हम चली कपड़ा रगड़ रगड़ इनकर धोई। हे भगवान, कल के लड़किया बच्चा होइहैं, हमका ते कजनी का बनई छोड़िहैं। अब का करी राम, हम अब का करी? हमार दुख बढ़ते चला जात है। दहेजवा लौटाए दी का? ए रामसुख, रामसुख। हाँ, अम्मा। हियाँ आ बेटवा। अब आओ ना, मारे दौड़त किया है तो। अरे, ओका भगा दी नहीं, हियाँ आओ, एक बात करे के है। का बा? यार, बैठा बेटवा। ई कहत ही कि कुछ जुगाड़ लगाउता, एकर दहेजवा हम सब ले लौटाए। अभी बहुत नरक कई देहे बा। आज दहेजवा आवत है। अरे दहेजवा तोहार माई तोहार मेहरारू करबे नहीं करे कहत है, तुहू ओकरे साथे है। हम बूढ़ी हड्डी में केतना दम करी। समनवा बोले के पड़े ना का? समनवा बोले के पड़े, लेकिन हम सोचे कि दहेजवा तू कैसो करते लौटवाए देते तो ठीक रहत। काहे न कल एकरे लड़के बच्चा होए ना, कि हमें नौकरानी बनैले, हम इतना बेटवा ना कर पाओ। हमसे तो लागत बहुत बड़ी भूल होई गई बा। ना, ही कुछ ना चले दे से, जब तक चले, तो फिर जौन होए देखा जाए बाद में। नाही, हम पतोह बोलाए के जौन बा बोलवाए दे, इही लागिन जौन बा दहेज लौटवावा करा। ए पतोहिया छोटकी, ए छोटकी, बेटवा इहे इतना करा जौन बा, तू चला जा, दहेज कुल लौटा दे, हमसे न होई पाए बेटवा, हम सब दिन आराम करे, सबके मेहरारू आए की नहीं, कबहो जौन बा पानी न उठाए, जब से उन्हन आई, हम न कह पाऊ बेटवा इतना काम। चला जाते हैं, लौटवाए थे, जाते हैं। हाँ? जाते हैं। ए पतोहिया, रस्ते रुझे को बोलाए लेंगे, तनिक मुँह जमोकी हो जाए। हाँ। हाँ, ए पतोहिया छोटकी। का है? चल रहा हूँ। देखत ह चैला फारा आवाज एकर। ई कहत ही। का कहत ही, हाँ? कि दहेज तू आपन लौटा ले जा, हमें दहेज न चाही, हमार बड़की पतोह भले बाटे जौन बाटे, समझू? अब ई ना हो सके। नाही, इहे हो सके। अब ना हो सके। हमसे खाना पीना न बन पाए। जब से सब जनी आई, हम कबो रसोइया में झाँके ना गए, आज 15 साल हो गए। अरे पतोह, हम इनका न झेल पाउब जौन बाटे, इनका दहेज लौटवा दे, हमरे बस के ना, हम केतना कपड़ा धोब, हम बुढ़ाई दाई, हमसे ना होई पाए, हमसे बहुत बड़ी गलती होई गई बा। ए, अपन अब दहेज ना लौटा भाई, ज्यादा करबू ना, ढेर घूमो गिर देबै, फिर करबू अच्छे से। अब का करी? तू हम देब, हम तुम्हें कहूँ। तू हम मार का, मार, मार। चलते हैं पापा के लगे फोन लगाए, अब हमें मारे हैं ना, दहेजो खरका भेले हैं यहाँ, इनकर लाला पड़ा रहा है, हमें मारे हैं, चलते ही अब इनका सब एक जेल कराए दे, मुकदमा कर देबै हम, हमें मार दहेजो ले हैं, ऊपर से हमें मरता हूँ, हाँ, देखत रहे अब, हम लगावा चलता ही फोन, रुका रहे तो। हेलो, हाँ पापा, पापा आवा हमें लिया चला, हमें मारे हैं, दहेजो ले हैं। हाँ, हाँ, अब मुकदमा होए इनके सबके ऊपर। आवा। आवा तहन बताई थी इनका सभी का। है, इनके एक जने के मजा चखाए के जाबे। देखत रही, आवा दे बस, 10 मिनट में आवत हन।